अरे गवई गारी रे। अरे बाप रे, का भा? ए बाबा। मोबाइलिया में बड़ी निक निक कजरी वजरी आए बाटे। गौनम तब केहू गौबे ना करती। का हो? हाँ। मोबाइलिया में का देखत गया है? ये सावन के कजरी देखत रहे, बहुत मस्त मस्त गावत रही। आजकल कजरी बहुत बढ़िया बढ़िया आवत मोबाइल में। मोबाइलिया में तो सब, लेकिन गौनम केहू गौबे ना करते मेहररुआ। हम झुलना डाए आ चले गए, बिना तोका बुलावे आई। झुलना डाए आ? हाँ। अरे चुप रहा, हमरा बहुत चक्कर आवत झुलनवा पे। कुछ नहीं, हमरा तो कुछ ना आवत। तोहरे ना आवत, हमरा चक्कर आवत, झूला तुरंत उल्ट जाबे। चला तो खटाई चटाई देबे। हाँ, खटाई चाहे चाटी, चाहे अचार चाटी, चाहे जौन खटाई अचार हम लेके चलब। हम तब चक्कर आवत है, घर में इतना काम। गोझिया जी ना बनाऊ का? गोझिया बिहान बने, बिहान त्योहार, आज का बने? एक दिन पहिले बने तो बिहान बने, झूलना झूले के देर होती है, गोझिया बनवे के नहीं देर, भला लड़का बच्चा है तोहरे इतना। हमरा गोझिया बिहान बनाऊ, आज का बने? आज झूलना डाए चलते झूला। झूलना बिहान झूला करा, आज गोझिया ओझिया बनाई ले। आज गोझिया भाई राती में बनाऊ, आ दिन में झूलना झूला। जानत हऊ त। अब आवा चली जाए, आ बढ़िया दुई जने बोलाए ही, आ झुलउबो करी ही। मनई बोलाए है का? आ तो झुलावा बिना मनई चाहबे करे। अब मेहरारू ना बोलाए पाऊ हूँ, और हम तेसे मन का दी तो चट्ट से गिर जाब हम, और चक्कर आवत है। एक जने तो हम मनसेधू, एक जने हम मनसेधू। अरे भाई, अब काहे ना गिरा, कहीं हम मन का दे मेहरारू तो वहीं। चला गदेला झुलवा ले हुए। हाँ, गदेला भला ठीक, लेकिन हमरे चक्कर आवत तो। चला, वो चक्कर उक्कर कुछ ना है, खटाई सटाई लेहे चला, वो चाटे होए। अरे, हम बहुत पहले झूलत रहे, अब ना। तनिक झूला का दे, गौनई गए होए, फिर दूसर के झूले। चला, ठीक। चला, आवा, चली जाए। चला। त्योहार है, त्योहार के दिन झूलना जरूर। अरे, झूले के तो चाहे, लेकिन जब चक्कर हो तो का करब, गिर जात हूँ, चले दवाई लाई कराई। नहीं गिरे न दे, आवा, चली जाए। चलो, देखी आवा जाए तनी के। कजरी वजरी एको याद के है? अब मोबाइलिया में हम कहीं झूलना का कहीं कजरी याद, तोका याद है का? आए का गावा जाए? चला तू गाऊ, हम उत्तर दे जाब दोबारा और का। चला हम देखा मोबाइल में सुनी था। कहाँ तू हमका लियाए चलती है जंगले जंगले? कहाँ झुलनवा डवाए यहाँ? जान ये दुआरे नीमी पेड़ है ये ना, बगिया में तो डाले है। आ भैया, गौना भरम नीमिन के पेड़ होइए, तोका बगिया में लाके डाले यहाँ। डाले, आवा, इहे सहारा बहारा हम तो दे दे, हाँ, यहाँ गिर जात के उठाओ के ना मिले जना। चला आवा, चलिए, इतनी दूर आओ तो थकाई लाग गई। झुलनवा केहू देखा तो आज झुलवैया कहू तो झुलवैया ढेर बाटेन। आवा बैठा, वहीं झुलवैया इहे। मगर बाबा, हम आराम से यहाँ बैठी, काहे घरे भुजिया उजिया बनवे का है ना? अरे पहले बैठबू तो का पता उबा करे, नहीं तो अब हम झूले के इनके मन रहा था, कहिए चला, अब हम आए ही इनका बैठी ही आराम से। बैठा जी। हाँ, ऐसे झूला जाए। चला खड़ा हो, झुला लेवा जाए अपना दू जने। हाँ, 2 साल गदेला हो गया, ऐसे गोड़े से टहरावत रहा बस। और खड़ी हो, चला घूम लेवा जाए ना एकदम। अरे भाई, हम ना, हम ना, हमरे बस का ना है बा। हाँ, तो बैठा, हम झुलाई। खड़े हो जाब तो हम गिर जाब। हाँ, झुलावा ले। आराम से। देखो गिरू जी। हाँ, आराम से। नहीं बहनी, मोरे ई रस्सिया बहुत कमजोर है। रस्सिया का बगिया में आके डाल। हाँ? हाँ। ए, ये नहीं डाए हैं भैया। झुलावा के नहीं आए हम। तैयो दिखा। तै झुलौता त हमसे गाना गाई। गरियावत हमका जिन कहूँ। हाँ। हाँ। चला ठीक। अच्छा है। बतावा, झुलौबे तू, हाँ। और गिर जाबे का गाँव वाले कहे जाबे हम? फिर हम झुलौबो ना करब। तो आराम से झुलाया ना। ठीक बा। हाँ, ऐसे ना बताओ तो गिर। ठीक है, एक के हम दोनों के घूम घूम के झुलौबे। आज झुला दे। एक टांग पे खड़ा कइले, एक टांग पे झुला दे ऐसे। और हम चला ना बाटे ना चला झुला। आ, तोरी बहिन के जगहिया काहे के तक कम पड़ा। ऐसे झुला पर ऐसे के दिलवन के झुलावा जा। हाँ, ऐसे झुलावा। एक तरह बैठा हुआ। के तरह बैठी? एक तरह। हम गिर जाब उस तरह, हम कैसे सही है, हम अपन गोड़े से थाम जाबे। अच्छा। ऐसे नहीं झुलाई? और का? झुलावा। हम थक नहीं जा पाई। इनसे गोड़ में झुलाइला थक जाए, दोनों का वहाँ झूले। बस इतनी जोर। गनवा। आ, भैया, मूड़ चढ़ता है मैं तो। गनवा गावा। गावा तू, गल हम बताए ना, मोबाइल में गाना सुन लेइत, हमका आवत नहीं। गाना गावा, हम झुलाऊ अच्छे से गिराऊ। वाह, रुक जा, रुक जा, अबे दे झुलाओ। आराम, आराम झुलाती गावा बस। गाबू? हाँ, गावा। सड़िया लाई दा बालम कलकतिया, जेह में हरी हरी पतिया ना। सड़िया लाई दा बालम कलकतिया। रतिया जैसा। तोका गनवा नहीं आवत है बहिनी, का अब का बताई, गनवा बना करते हम कबो गान नहीं, का बताई तो का? इतना बढ़िया नाचत रहे। सड़िया लाई दा बलम। ए, तोरे साथ गाय ली का? हाँ? तोरे साथ गाय ली का? तो हमरा साथ गाय ले। हाँ, ऐसे सही रहे ना। हाँ, चलो। सड़िया लाई दा बलम कलकतिया, जे मैं हरियर पतिया ना। सोने अरे गिलरिया रामा, जेवना अरे बनायो ना। जेवना जैला बलम कलकतिया, जेहमें हरियर पतिया ना। जेवना जैला बलम कलकतिया, जेहमें अब तू आपन गौनाई बंद करा, हमरे चक्कर आवत है। तोहरे तो चक्कर आवत है, ऐसा करा। अबे भैया, घरे खाना बनवे का गोझिया, इनका तो गौनाई लागी है। बस, एक्के गौनाई होइ गया। और का देखत ये घूमे लाग मूड़ हमार। अच्छा, रहो। वाह। खटैया लाए हैं। अब वो खटाई लाए अपने घरे से, तू करो चलते हम झूलना झुलावे ना, तो का लेके आवे के रहन ना। इनका चक्कर आ तो खटैया झुला, खवा देबे तो सही हो जाए। बतावा, वो तो तारा आ रहा ना, कहू झुलाए तो झुलाए दे। हाँ, अबे वो खटाई लेके आवा कि तो चला, जान तब लेके आऊ बा। तब भर में उल्ट जाई जना। नहीं, उल्टबू ना, एक गौनाई और गाड़ी। ए भैया, तू गवाई दे तो। ए, मटका भी बढ़िया गावत है, गवाई दे तो। हाँ, हम चुप रहब, अब आपको गावा मटका अपन। हाँ, झुलावत ही बढ़िया। झुलावा। झुलाई, चला, गावा। तू गउबे कि नहीं? हम का गउबे? हाँ। जना उ मेहरारू बा गाय दे। ए, तो के समझावे? यही कहते इनका सहूर ना बा, बस वो चला जल्दी गाय ला, बस सब कुछ। हरे रामा बगिया में आए भगवान देखने हमें जब हाँ भाई, तो नाचता तो गावत यहाँ, नाच ला। हरे रामा बगिया में हाँ, तुम गावत बड़ा मस्त लगावत हा तू। काहे के लाते छोका मारत क्या हो? धनन गवा। कैसे गिरी गवाई? तू का करत रे बाबा? लाते से गोड़े में। देखा तो, अरे बाप रे। हमार लतवा के लड़ के का? हम देखे नहीं रखे, हम कंके पड़ गए। लड़ गया, मतलब ताला तो लंबा सा लगा हुआ, का जो लड़ गया ओकरे जाए के? ऐसे झुलावत रहे, लग गया। ऐसे नहीं जान के मारो, हम कतई से खानी। हाँ, देखे से। जान के ना मारे भैया। भैया, तू जान के मारे, हम देखो। अच्छा, फिर से झुला, हम अरे जाना। राम रे, कितना लौटा दूँ। फिर से झुला, गाना गा दिया, आधा गा रहे, आधा झुला। आधा गा रहे, कि हम देखो कि अब की देख लो, झुला। अब भी ना, हम उतर जा भैया, हाँ। लाते मारे ना, हाँ। भैया उल्ट दे हाथ इनका। ठीक है, ठीक। नहीं पड़ी रह जाई। बगिया में जय भगवान देखने हमें जाब रे हरी। हरे राम बगिया में जय भगवान देखने हमें जाब रे हरी। और सुनाई? गनवा भैया हम अकेला गावत थक जाते, इनका लिया आया, तो सरियो नहीं देत यहाँ। जब हमारे कहे कि हम झूलप ना बैठित ना, अब झुलावत है, हमार मूड़ चढ़त है, का करी, उल्ट जाओ, गनवा गावत तो होई। सड़िया ले आई द मदनपुरी पिया, रंग रहा है कपूरी पिया ना। हमें सड़िया ले आई द मदनपुरी पिया, रंग रहा है कपूरी पिया ना। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हमें सड़िया ना मतलब, अब तो झुलावन करबे ना का? जवना ना बनउबे, चलो, झुलवइया मस्त पाया। लियउबे तुहैं, जवना ना बनउबे तोहरे, जवना उपे करब मगरूरी पिया, रंग रहे कपूरी पिया ना। तोहरे जवना उपे करब मगरूरी पिया, रंग रहे कपूरी पिया ना। ए बहिनी, हम ढेर गौनई गाड़े। हाँ, तो कहू तो चला हम गाऊ, खूब हमका आवत है, गाय लाऊ, खूब थक जाऊ, चलू। आपके साथे गवाऊ, हाँ? हमार सास ऊपर नीचे होए लागे, जानत हू ना। कुछ ना होए, अबकी गवाए दे। अब की सावन मा सढ़ुआइन अपने घरे बलौतिउ ना। अब की सावन मा सढ़ुआइन अपने घरे बोलौतिउ ना। त सोने अरे की थरिया रामा जेवना ए भैया, तनी बंद कर दे तो। ए जात यहाँ जीजा बन के सढ़ुआइनी खिया सावने में। अब की सावन मा सढ़ुआइन अपने घरे जेवौतिउ ना। का कहो? अब तू जीजा बन के जाबू अपने सढ़ुआइन के यहाँ हुआँ झूला झूले। अइसन आजकल मनई करबे करत है। ई कौन गाना आटे? सढ़ुआइन बोलावे जाए झूले। कजरी गावत है। कजरी, सढ़ुआइन के तो नाम लेती है। तो सढ़ुआइन वाला में कजरिया बा। अच्छा, मतलब घरे झूला ना रहत झूले का, सढ़ुआइन के यहाँ जाइए झूले। आजकल सढ़ुआइन से ज्यादा प्यार मोहब्बत करत है। मेहररुआ ना रहत है झुलावे खातिर, वहाँ सढ़ुआइन के लगे जाइए झूले। कहा था अँखिया में लगा वाला गाय दे कजरवा। तुहूँ बहुत निक लागत है का ई सब? नहीं, कजरिया कहा थी, कजरवा गाय दे। अच्छा, मतलब कजरी करत, मतलब तू काजर निकाल लेता है? नहीं, काजर कहाँ निकाल लेता? कहत तो है, अँखिया में लगावे वाला। चला बंद करा, बहुत आन के चक्कर, हमहू चली घरे, अपने बहुत काम है, गोझिया सोझिया बनावे का है, ये झूलते रहबे तो हो जाए। झुलवा से एक आध नहीं झूल लेता और। झूल ले, वो मजा आवत है सुनाई में। एक और झूल लेता। तो का बहुत मजा आवता है का? हमको कितना मजा आए। और का? और का गौनई सुने में? नहीं, झुला दी एक दाएं और। हाँ? एक दाएं और झुला दी बढ़िया से, काफी अच्छा। चला नहीं, केहू देखे कहिए हमारे बगल के बेटवा कहिए कि सुजौना सब पाए अकेले झुलवा लेती हैं। चला झूल ले दाएं, ये झुलावत हाँ झूल ले, नहीं तो। हाँ, तनी झूल ले बस, नहीं तो ओकर माई आई ना तो तोका वही सही से कह देंगे। चला, झुलावा। झुलावा तो इसकी जोर झुलाई धीरे धीरे। नहीं भैया, तो एक नहीं खूब तेज इनका झुलाई दे। हाँ। चला अपने घरे, नहीं तो यहाँ झूलती रह जाइए। अरे राम चिलर चली ससुरारी जुआर गवई गारी रे। अरे बाप रे, का हो? ए बाबा, कैसे गिर गए ने? का हो? हमारा तो विराट है। हम कहाँ गिराए? तू इनका कहाँ जोर जोर झुलावा? जोर से तो झुलावत है। तो अपने कहीं जोर से झुलावा ने? बतावा, कहू ना, आखिरी दाईं ये झुलाए चली घरे। अब बता गलती। गोड़ उठावा है ये गाड़ू। हम का उठाई, जैसे गिरी आई। ए, गरियाओ जिन ना, ओकर माई सुने ना तो ओकर और गरियाई था। उठाओ तो। अरे उठावत ही। हाँ, एक गोड़ में लग गवा। तो का कहे है ना कि जिन झूले जा भियान झूल लू गुड़िया जाता है। कहू नहीं बचला, आजा झूल ले गोझिया भियान बनाऊ भाई। तो हम कहे एक दाईं और झुला देना। देख, देखो, तेज से झुलाए दे, ऐसे नहीं। तेज से झुलवावत या तोहरा जाते गिर गए। हमरा जाते यहाँ झूले ले, खूब झूले चला। हाँ। भाई, उठा। अरे बाप रे, कैसे उठाई बेटवा इनका, तई पकड़ते तो। इनका पकड़ी का? हाँ, ये तो इतनी मोट किया उठबो ना करिए हमसे। अरे, उठा ले, उठा। ओ भाई की, ओ भाई। उठ तो गए, उठ तो गए। अरे देख, ए, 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 का कर दिया? बता दे तुम। महाराज जी, झूला। झुला देवे ना, देख ले, तो काम मतलब? मंगा दे, बता दे तो। तू तो कहो झुलावे का, क्या अपने आप झुलाए हैं? हाँ, झुलाओ। बाबा, उल्टा मारे जात में गिर जाएंगे तो। देखो, पहले हमार साड़ी गंदी हो गया, लग गवा। का करी हम? जात सीधे घरे, हम चलते झूले। चार पाँच अब हम आओ तो झुलाओ जोर से। आ, झुलावे तू। काऊ गिरे का? उ लड़का या तंग जाए ऐसे, झुलाई ले, ले, ले झुला। हाँ, झुलाई दे, देखा। हाँ, जना गिर जाए, सोचती है, देखो। हाँ, ये बार ना गिर गए। थोड़ी नहीं। हे, वो। गिर गया, देखो, कूद गया। कूद गया, वाह। चला, आवा, चली। इनका तो झुलवाए में अब हमार झूलना झूलू जिन कराए, तो ऐसे लाग गया ना फिर। गोड़े में लाग गवा, जानत हो। चला, अच्छा, घरे चला। चला। चला आराम से चलू, नहीं सरका उरका। कै बजा? कै बजा? हाँ। जौन रोज बजत है। चला, हमरा गोड़वा में लाग गवा, तो देर में तो हम गोझिया बना ले। नाही, पहले झूलनवा झूल ले, तो गोझिया बनाऊ भियान। काहे कि चला, गोझिया ओझिया बनाई जाए, भियान आराम से झूले हुए सब कुछ बटुर के। हमार गोड़वा फूलिया जा, लाग गवा, पटहुना हुआ। चला भाई, जब मन से दुआ थुरे ना, तो पता लागे घर में। चाहे बहुत झुलवासी रहू ही। काम कहे चलावत है। यार, वो तक दे, तेज से न झुलावा त न गिरी। और तोहिन तो कहू आखिरी बार गनवा गाय दी, आखिरी बार भी तेज झुलाए दे, ओकर कौन गलती करत है? वो कहत है। कहत ये है। तब कहे कि चला जाए। गोझियो न बने पावे। तो हाँ, ये सब रहबे बाबा से कि तो गिराइन दे तबे। जब कही चलो कदी में गनवा और गाय लेते हैं, तेज से झुलाए दे भाई जी। अब कबो न बैठे, फिर न गउबे करे। नाही, अब झूल लू, अब भियानो कहत रहू ना। भियान अब न बन, भियान त्योहार, भियान गिर जाए तो 12 महीना लागे। नाही तो मनसेधुआ है, बना खवउबे करे तो का, बैठी रहू आराम से तोड़ के। चला। चला, कैसे आउबू? लाओ। चली आऊ। आवा। कहाँ गए रहू? जौन लंगड़ात या। तोको पता ना है? झूलना झूलत रहे हैं। झूलना झूले गए रहू? हाँ। कैसी का पूछू? कैसे पूछे? कैसे पूछे? तू रहबे ना भैया। या रहन दे, ऐसी पूछ ले तू, समझाओ अंदाज से। अच्छा। हाँ। अब एका फेंक देबो, हमहू चल जाए। अच्छा, ऐसे ही जमकिन देबा, ये मूड़ से फूटिन जाए, फिर दवाई कराइए। जब देखा तो का तोहार की है, जब देखा डंडा ले मारे बैठे रहत। या नहीं झुलान है। कैसे झगड़ा करता है? ये नहीं। कैसे में गोड़वा तोड़ डाए हमरे। का तोरे, कहीं झुला दे, हम झुलाते। मैं तो ऐसे खूब जोर से झुलाए, चट दे झुलाए, पट दे गिरिन, मजा आई, बहुत मजा आई। आराम आराम से झुलाए, हम तेज से झुला दे। नहीं, तेज कहीं गिनी और रहेंगी। उनका ना गिरा। मजा आई गया तोका? मजा ना आए जब गिरिन तो। हाँ? और का? मजा आई गया, देखा, ऐसे मार दिन। मारे दिन बता देते हैं। मजा आई गया ना, हम आऊ का अब। हाँ, मजा आई, जा। हाँ, बदला ले लीन जा। तोरे लगे क्यों ना बैठे से करबे? हाँ, जा, तो कुकुरो ना मुते जा। हम लोग मारे ने, हम ना बैठे। जा, चला, वहीं बताई, समझाउन दा ले, वहीं बताई, चला।